एक ठे बोलो असान मैया की जय। बोलो सभी सुहागनों की जय। बहनी, आज हम एक ठे किस्सा कहत हई, लाइक करत जाओ, सब्सक्राइब करत जाओ, कमेंट करत जाओ, अच्छा लागे तो बतावत जाओ, तू सब सुनत जाओ, सुनावत जाओ। बोलो असान मैया की जय। एक जने बनिया रहन और बनियाइन रहन, दुनों जने के मतलब पैसा वाला रहन, पैसा कौड़ी रहा दुनों जने के, लेकिन लड़कियाँ नाहीं रहन। बहुत पूजा पाठ असान माई के करें बनियानी। तो भाई असान माई उनका दुइ ठे बिटिया दीन, एक बिटिया दीन, फिर बिटिया दीन। तो कहन, "चल अब जौन बा हमरे उहे ठीक बा, बिटिये लेके रहब।" तो भाई बिटिया बड़ी होए लागिन, तो बनियाइन वो कहिन कि अब तो बिटियन बड़ी होत हिन, अब इनकर बियाह हेरा। तो कहन कि जैसे हम जब मतलब जबा रही वैसे अपने बिटिया के बियाह हेरब। गैन भारी कहन, "ज्यादा दूर हमरे बिटिया बाटिन, असान माई बेटवा देहे नाई बाटिन हमका, अब हम अपने बिटियन के ही हम कह देब, अपने बिटियन के बियाह ही गाँव में करब, अपने बिटियन के बियाह ही गाँव में करब।" तब अपने बिटियन के बियाह गाँव में करब। त भैया हेर लेहन बनिए के घरे, अपन नजदीके बियाह कइ देहन, खूब जबरे घरे हेर के। अब बिटियो के, बड़को बिटियो के थोड़ा नसीब डाउन रही है, धीम रही, तो वैसे अपन वो भाई कहत रहें। तो बियाह कइ देहन। अब जे सस गइन, वो सस उनके मन से दो कम, मतलब कमात धमात रहन, अच्छा पैसा कौड़ी रहा, लेकिन सब उनके जाते ही मान धीरे धीरे कमतराइ गए और आदमी उनकर विकलांग होइ गएन, मतलब चलिन डोल नाय पावत रहन। तो कहिन अब काउ करी, अपन बेचारे ऐसे कैसे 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 केहू के चूल्हा बर्तन करें, ऐसे ऐसे करे लागिन, रहे लागिन। तो वो बनियो सोचेन कि अब एक बिटिया के तो इतना जबरे घरे के है, ई हाल होइ गई, अब की मीडियम में करब, अब जबर घरे ना करब। तो भाई मीडियम में कइ देहन, और वो बिटिया बड़ी तेज रही, छोटकई। भाई मीडियम में कहेन, अपन मन से तो कमात रहा, अपन कमा, हाँ, तकदीरो तेज रही, नहीं बड़की तेज रही। तब भैया वो, मतलब वो कमात खात रहे ना, ऐसे रह गई। तो एक दिन अब उनकर बड़को जनी कितना नौबत आइ गई कि भीख मांगे के नौबत आइ गई। बेचारो सबके चूल्हा बर्तन करें, भीख मांगे, जौन पावे लेके आवे बनवे। तो एक दिन गइन तो केहू जनी बहुत महानिन भीगा चावल दे दीन उनका, कहिन ले जा, बड़े ले भीख दे दीन हुए। कहिन बिटिया आज कतौ कुछ ना पाए, ये भीगा चावल पाए ही और यही हम ले आई। तो ऐसन कर तू बिटिया ले जा तू घमवा में डाल के और झुरवाऊ तू भी बैठ के और चिड़िया न चुने पावे। कहिन ठीक माई, कब तक जाबे, इतना घाम बाबा, अब कैसे कब तक रखाओ? कहिन नाहीं बिटिया वहीं बैठी रहो। तो सोचिन कि भाई भूख लागे तो खाए का जाए और तो कुछ बा ना, यही चावल रखावत रही। तो आइन चिड़िया चुने लागिन। तो कहिन हे माई चिड़िया चुनत ही, मारत ही, लेकिन नाहीं मानत ही। तब फिर कहा कि चुना दी बिटिया, चिड़िया केतना चुनही, चुना, तू रखावा। तो अब भाई महतारी जब कह दे, तो वो अपन रखावत ही, चिड़िया चुनत ही, चिड़िया चुने जात ही। तो चिड़िया थोड़ा उनकुल खाई पई, ज्यादा थोड़ी खाई। तो चिड़िया चली गई चुन चान के। तब एक ठे कौआ आए, कौआ आए, ओकर सोने का टोड़ रहा ओकरे, और चांदी के हाथ और ई कुल रहा ओकरे, मतलब गोड़ ओड़ कुल रहा। तो ओकर देखते मान तो विचित होइ गइन कि ये भाई, एस बड़ा कौआ देखी, लेकिन एस कौआ तो हम ना देखे, ई कौन कौआ है? तो कहते, "माई, माई, जल्दी आओ, बड़ा बड़ा कौआ आइ बा, बड़ा कौआ आइ बा, बड़ा विचित्र आइ बा।" तो महतारी उ कामे में व्यस्त रहे, कहेन, "जाए दे तू बहनी, जितना खाए खाए दे, जौन बचे उहे चुरे जाए।" तब फिर चिल्लानिन, फिर मतलब बोलाइन, "माई, कौआ कुल खात हैं।" तब महतारी नाहीं बोलिन, भाई कामे में व्यस्त हैं, तो कौआ कहत हैं, "चुप रह तू, चुप रह, जितना हम तोहार खात ही, उतना हम तोहार हर्जाना दे देब, मतलब जितना खाते उतना तोहार दे देब।" तब वो चुप मार गइन, कहेन, "ठीक बाटे, खाए ले तू।" अब कुल चावल उनकर खाए लागिन। अब वो बेचारो डेरात हन कि माई मार रखावे के कहे बा, और सब खाए ले जात हन। अब लेकिन ई संतोष बा कि कहे हन हर्जाना दे दे, जब जाए लागेन, कहेन, "अब तो तू खाए के चला जाता है, अब हम माई मार कही है कि चुरवे के बाटे हमका, का चुरउब हम बतावा?" तो एक कटोरी में दाल, चावल, मतलब सब कुछ थाली में दे देहन, कहेन, "ले जा," और सोने के थाली दे देहन, वही में कुल सामान भर के उनका इसे जादू से, जादू कौआ रहन, वो दे देहन। तो कौआ काऊ रहन, असाने माई रही। तो भाई हमरे वो लेके गइन तो महतारी देखिन तो बड़ी खुश भइन, कहिन, "बहिनी, हम तो चावलवे पाए रहे, लेकिन तू इतना चीज कहाँ से?" तो कहिन, "माई, जो तोहका बोलावत रहे कि आवा, कौआ खाए ले जाते हैं, कौआ कुल खाए ले जाते हैं, जब तू नाई आऊ, तब वो कह दिए, मतलब हम, तब हम कहे खाए ले, कहेन तोहर हरजाना दे देब, कहेन ठीक बा।" जब कहेन तब चला गएन, तब वो महतारी दिन बनाएन खात गएन, भाई बनवत गएन संझा की। तो कौआ जात के कहेन कि बिहान गाँव के बाहर जंगल में एक ठे पीपर के पेड़ बा, आउ तोहका अबे और हरजाना हम तोहार देब, जितना तोहार चावल खाए है। कहेन ठीक बा। गएन त कहेन कि अच्छा, जब गएन पहुँचेन सबेर भा, महतारी से का नाई बताइन कि मतलब हम वहीं जाब, हमें कौआ बोलाए। हाँ, नाई बोलाएन। अब वो सीधी सादी रहेन, उतना उ ना करते। तो गइन तो गाँव के बाहरे गइन, पीपर के पेड़ रहा, वहीं देखिन तो कौआ के सोने के महल और पेड़े पर रहें। तो कहेन, "कहाँ बाटा, कैसे आई? तो पेड़े पे तोहार घर बा, अब हम कैसे आई पेड़े पे, बतावा?" तो कहेन कि अच्छा बतावा, सोने के सीढ़ी लेबू, सोने के सीढ़ी पउबू कि तामे के कि चाँदी के, बतावा कैसे अउबू, हम तोहका भेजी सीढ़ी। तो कहा, "नाई, हम तो गरीब शरीब मनई ही, हम सोने के सीढ़ी पे का करे चढ़ब, हमें तू तामे के दे दे।" तो जब वो कहेन कि तामे के दे दे, तो सोने के सीढ़ी गिराए देहन। अब भाई वो चढ़ के गइन, जब चढ़ के गइन, तब देखत हइन तो उनकर घर दुआर, तो कहेन, "बतावा।" कहेन, "अच्छा, खाए पी ले।" तो कहेन, अब वो तो सीधी मनई रहेन, कहेन, "हाँ, भूख तो लाग हो, सवेरे सवेरे आई हो, तू भूखान होबू, पहले खाना खाए ले।" अब 56 प्रकार के भोजन पाइन, खाइन पीन, कहेन, तीन ठे बक्सा निकारेन, कहेन, "इनमें से जौन तोहें अच्छा लागे, उहे ले ले। ई सोने वाला लेबू?" एक ठे सोने के कह दिहन, एक ठे तामे के कह दिहन, एक ठे चाँदी के कह दिहन। कहेन, "कवन लेबू?" कहेन, "हम का करब, हम सोने के और चाँदी के, हम तो गरीब मनई ही, हमें तामो दे दे।" तब उहे तामे के छोट के लेके अपन चली आइन। तब भाई उनके मतलब धन हो लागे का एक सब। हाँ, नाहीं तो ओकर लेके गइन। तो जब महतारी बिटिया खोलिन तो बोलाइन महतारी को, "महतारी आवा, माई आवा, रच के खोलवावा एका।" तो खोलवाइन तो देखें तो उनमें सोना चाँदी, मतलब धन दौलत, उनके घर दुआर सब कुछ होइ गए। तो माई कहे, "माई, ऐसे ऐसे रहा, हम तोहका बताए नाहीं, हमका कौआ सवेरे कहे रहन कि आउ तू हरजाना हम तोहार देबै, पीपर के पेड़ के लगे बैठी है।" तब गइन, तो एक बारी हम बताए ना, एक हम भुलाए गए तोसे। तो कहेन, "ऐसे ऐसे बात रही, ऐसे ऐसे गए, ऐसे ऐसे दीन।" तो कहेन, "अच्छा।" तब उनके जौन बहिनियो रहिन, सबसे पहले जलन अपना ही खोज है। जौन अमीरको बहिनियो रहिन, अब कहत हइन कि बहिनी इनके तो बड़ा होइ गे, का होइ गे। तब कहत हइन कि का बा, कैसे भा तोरे? का बा? कहेन, "बहिनी, का जनी, इतनी जनी चावल मांग के, गीला चावल हमें दे रहे हैं, तू हम अपने बिटिया को कह के ले जा, घाम में डार के सुखवावा।" जब सुखवावे लागे तो ऐसे ऐसे भा, अब वो कौआ आए खाए तो बोलाए तो हम कहे, "खाए दे, कितना खाए कौआ।" तब फिर वैसे कीन, तब हम फिर सुनबे नाहीं के, तब हमरे बिटिया के ऐसे देहन, मतलब दाल चावल खाना खाए भी दे, तो खियान पियान कुल, तब ऐसे ऐसे गएन तो ऐसे दिहिन, तब ओ गई भैया उनके रहा, कहिन, "हमहू जाते भीख मांगब, हमहू जाते चूल्हा बर्तन करे।" हाँ, चूल्हा बर्तन गइन, वो करे लागिन गाँव के, कहिन, "हमका कहिन चावल दा, लेकिन भिगोए के दा। चावल ऐसे हमें जिन, हमें भिगोए के चावल दा।" तो भिगोए के चावल दिहिन, भिगोए के जब चावल दिहिन तो डारिन भाई, डारिन। अब ओनहु के चिरई आइन चुन लिन, तो कहिन, "हे हमार चिरई, चुन लेत हूँ।" उनकर बिटिया के लागिन, कहे कि, "जा तू ऐसे के सुखवावा।" बिटिया कहे, "हम ना चुरवाउब, का करे, हमरे कुल बाटे तो का करे गऊ मांगे, हम ना जाब, हम जाब घाम में, तोहार चाउर रखा है, हम ना करब, हम ना करब।" भाई झंझट के तो कहेन, तब फिर चिरई आइन, फिर चिरई खाए लागिन, तो कहेन, "खात आइन, खाए, जितना हम रखाओ," कहेन, "रखाओ आइन।" कौओ खाए के, फिर कौओ आए, फिर ओनहु सोने के तोड़ सोड़ लगाए के आएन आसान माई। तो कहेन कि बतावा अब कैसे करबा? तो कहेन कि हमार हरजाना दा, हमार चावल खाए है, हमार हरजाना दा, हमें ना जानित, हमार हरजाना दा। कहेन, "हाँ, देब हरजाना।" तो भाई देहेन ओनहु के, जब दे देहेन तो चला गएन, कहेन, "ठीक है, काल सवेरे तुहूँ आओ पीपरे के पेड़े, जैसे वो आए वैसे तुहूँ आओ, काल तोहार हरजाना वहीं देब।" और तोहरे तो भाई सब कुछ बटबे किया, लेकिन ओनहु के देते जैसे कटोरी में दे, ओनहु के दाल चावल डाल देहेन, तो ओनहु के दे के लेके गएन। तो फिर वो गइन, "हे कौआ कहाँ बाटा, हे कौआ कहाँ बाटा?" लागिन चिल्लाए उ नीचे से, "कैसे आई, तू तो ऊपर बैठे बाटा, कैसे आई?" महतारी एका कुल ना बताए रहिन, न बहिनी एका बताए रहिन। अब भाई वो जबरे के बिटिया रहिन, अपन रोब देखाइन, खूब चिल्लाए लागिन, "कौआ उतरता इतने ऊपर तोहार घर पे कैसे आई?" तो कहे, कौआ कहेन कि बतावा, सोने के सीढ़ी पे अबू कि चाँदी के कि तांबे के? कहेन, "हमें ऐसे तैसे समझे है, हम सोने के सीढ़ी पे आउब, हम तांबे चाँदी के लायक तोहका दिखात ही।" भाई सोने के सीढ़ी देहेन, गएन, तो सोने के सीढ़ी जब देखिन तो चढ़िन, घर दुआर देखिन तो चकरित हो गइन कि भाई बहुत। तो फिर कहत है, कौआ के जात ये है ने, कौआ के जात इनकी कैसे बा? तो कहेन, "खाना वाना खाबा?" फिर सोचत हैं, "ई कौआ के जात के कहाँ से खाना दे?" कहेन, "खाए ले, सवेरे सवेरे आई हो, भुखान होबू।" तो कहेन कि "कहाँ से तू बनाए होबा खाना वाना?" तो कहेन, "नाही, वो खाए ले।" तो भाई उनहू के लगे आए, तब तो चकरित हो गइन कि मतलब 56 प्रकार के भोजन इनके लगे कहाँ से आए, कौआ के जात है कि खाइन पीन जाए लागिन। तो कहेन, "बतावा।" बक्सा निकारेन, बड़का, छोटका, बिचका वाला। कहेन, "बतावा कौन बक्सा लेबू, तांबे वाला कि सोने वाला कि चाँदी वाला?" कहेन, "हम तोहका तांबे और चाँदी के दिखात ही, हम सोने वाला बक्सा लेब।" जौन सबसे बड़ा रहा उहइ बक्सा लेके आइन। तब छोटका लेबो ना भाई। छोटका ना लीन, सबसे बड़का। बड़के में ज्यादा रहे तो बड़का लेके आइन। अब बहनी खूब महतारी के बुलाइन, महतारी आए, दुनू जनी घिसियाई फिसियाई के ले जाइन। अब महतारी बिटिया खोलिन, ओमे जवन कीड़ा बिच्छी एकदम भरभराए के निकरेन। अब माई बिटिया भगिन छोड़ के, "अरे बहनी का कइ दू, तू तो जैसे बताए रहू हम तो वैसे किहे, लेकिन हमरे।" हाँ, कीड़ा बिच्छी निकला मोट के खूब। जब भरभराए के निकरे तो भगिन, "ए बहनी, तू तो हमका ऐसे बताऊ और हमका ऐसे।" तो कहिन, "बहनी, हम कौनो ओथा से नाय बताए है हमें।" तब बिटियो बताइन कि हमें कहेन छोटका लेबू, बड़का लेबू, तो हम कहे, "नाहीं, हम छोटका लेब।" और तू तो बताइन, कहेन, "हम तो कहे हम सबसे बड़का लेब।" तो कहेन, तब बहनी फिर सुमिरिन, बहनी जौन गरीबको रहिन, वो सुमिरिन माई बिटिया। तब अवसान माई कौआ के भेष धइ के आइन, फिर प्रगट भइन, फिर बताइन कि ओकरे नाय रहा, उ तो यह औसत नाय करत रहा कि हम यह अवसान माई देई, के देई, हमार पूजा करत रहिन, छोट मांगत रहे, वो तो हमेशा कहत रहिन कि चाँदी के लेबै, हम तांबे के लेबै, और तू तो सोने के लेबू। केहू से देख के ज्यादा लालच नाय बढ़ावे के चाहे, जवन अपने रहे उतने खुश रहे। बोलो अवसान मैया की जय।